इनका का बताई, यही में हमरे बुआ चली आवत यहाँ। इनके तो और का जनी का करे रोज दौड़ जात हैं, गुस्सा लागत है इनके। अब हियाँ, हियाँ बाँटे टिम्मा लगवाए रही हैं, कहिए ई नानी का, ऊ नानी का। एक बरिया अइसन हम पनीर बनाए रहे हैं, ऐसे उठाइन कहीं नहीं का अपन गोग्गा गोग्गा बनाए या अइसन करथिन। तो उनके खातिर गाढ़ गाढ़ बनाई तबो हुआ है, पनिया ही बनाई तबो हुआ है। एक बरिया अइसन हमका ऐसे घाम रहन खूब तेज, वही घाम में खड़ी कराए रही। कहीं जब तक हियाँ बुलाउब न तब तक आउ जिन, डर के मारो वही घाम में खड़ी रहे। का बताई, एन आवत रहते जान ले हमरे गुस्सा ही आवत है इतनी तेज से मुँह बनाए के दौड़ी आवत यहाँ, यहाँ ठंडी में। का जनी का करे फूफा के छोड़ के चली आवत यहाँ, गुस्सा लागत है। अब वही अउते मन कबोधन करे लगी हैं, दूर रही हैं तबे से हुकुम चलावे लगी हैं आपन। गुस्से लगावत ही हमरे और कुछो नाही। जब देखा तब यही ऊ हमका लागत ही पतोहिया के देखे आवत ही हमरे देवरनिया का हमरे लागत है। अब दुलहिन यहाँ ये देखे, का बताई, आवई दे आवत ही है, और ज्यादा टिटिम्मा लगाई है तो गुस्सा लागे हमरे। तो का बताई, बुढ़ऊ कहे रहे जात ही, हमें मिस कॉल मार दे, बुढ़ऊ मिस कॉलो नहीं मारे हमें लगे। ई और उगियान रहा हमसे, हम एकरे बरे बेहाल ही हियाँ। सोचत ही कि न होए का करी, जाई कि न जाई, न होए लौट जाई का? नहीं, लौट जाब तो हमरे भौजी बोलाए हैं, ओहू गए जाब जरूरी है। न होए चलिन जाई का? देखी बुढ़ऊ कहे रहे मिस कॉल मारे का, बुढ़ऊ मिस कॉलवो नहीं मारेन। I miss you बुढ़ऊ। हेलो, हाँ बुढ़ऊ, कहे रहे मिस कॉल मारे के, मिस कॉलो ना मारे। का कहत ह? हियाँ हम तोरे इतना याद करती, मन कहत लौट के जाबे ना करी। आ तू कहत ह, का कहत ह? चली जाई? अच्छा, अच्छा, हम परेशान ही, आ तू कहत चला जा। अच्छा, अच्छा, अब हम लौट आवत है, जाबे ना करब। का चली जाई? अच्छा, जात ही, लेकिन लौट आउब आज हम, रुकब ना। हाँ, जात ही। हम कहत ही बुढ़ऊ से कि लौट के, कहत नहीं, चली जा, चला रखा। बतावा, इतना उगियान है। का बताई बुढ़ऊ का, जात ही नजदीका नहीं पहुँच जाई सही। एक तो का बताई, हमार चश्मो इतना कमजोर होइ गया है, एक डेट एक्सपायर होइ गया है लागत है। का बताई, हमरे बुढ़ऊ आन्हर रहत, हमहू आन्हर होइ गए। का बताई, एक तो हम सब कहिए तू बुढ़ापा है, हम बुढ़िया लागत ही, बस देखे में ऐसे लागे थी, बाकी यही जवान है एकदम। बतावा ले, का करी, एक तो नजदीक आइ गई, न होए चलिन जाई का। हे बेटा, रुका तो एक तो। का करी बेटवा की, देखा ही कहत है कि बुढ़िया उढ़िया के न लियाए जाब हम। अरे हम बुढ़िया लागत ही, क्यों बुढ़िया देखात ही हम? जाए पहुँच जाई नजदीका नहीं। का बताई? अरे, अरे राम रे, ये तो गिर गए कैसे? अरे, ये तो हमार पैसा वैसा गिर गया। बतावा ले, नहीं जल्दी जल्दी उठ जाई, नहीं भाई केहू देख ले ना तो हमका, अरे राम रे, गोड़वा पिराए लाग हमार। जल्दी जल्दी उठ के चली जाई जा, गिर गया कुल माटी उटी लग गवा हमरे। अब का बताई हम, केहू देखत ओखत तो नाय रहन, नहीं वही हमका सब जने कहिए कि गिर गइन। का बताई बुढ़ऊ हमरे जो नहाए ना ई, का बताई जात ही पहुँच गए ही। बड़ी खुशी है, पहुँच गए। अब कौनो दिखातो नहीं है, का बताई। ए, बैठ के तो बताओ। पतोहिया, कौनो घरे बात नाय। आ, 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 नमस्ते बुआ। नमस्ते। खोपड़िए पे चढ़ के बैठ ले, का करे हियाँ बैठी है? तो का बुआ? का बुआ? तोका दिखात ना रहन हम आए यही? हम नाय देखे ना, केहू आइए नहीं है घरे, सब चला गए तो का करी हम? अच्छा, कहाँ गए सब घरे वाले? पता नहीं सब कहाँ कहाँ घूमे गए हैं। अच्छा, पानी उनी ना है का तोहरे घरे में? बताई ना, वो ठंडी से हमके के पानी पिए के। अरे भैया, इतना बड़ा हो। भैया, ये ना पीतिन तो का हमहू न पी? गजब मेहरारू वहाँ। जान गया कितनी नीक पतोहिया, त मुँह न देख ली, चली गई। हमरे बुढ़ौना बेहाल है हमरे गई। देख ली त मुँह ना। देख ले। अरे मोरी माई रे, इधर मिर्गी आ गई, चप्पल, चप्पल, चप्पल। होश में? अरे हाँ, ई तो एकरे मिर्गी आवत का अभी तक, मिर्गी आवत का रे? हाँ। अबे तो बताऊ ना, हम उठ के भगे होइत खूब जोर, हमको पते नहीं रही। तो हमको का पता रही? तोरे घर में पानी नाहीं है ना? नहीं। चली फिर जाई अपने घरे। अब का बताई, फिर बैठा जाई, देखी पानी उनी, हेरी ओरी। हमको पता नहीं है अबे कौन चीज कहाँ है। जा। बताओ। एक तो का बताई, इतना देर होइ गया, 1 घंटा, अभी पानी ला गइन, पनिये लइके नहीं आइन। लागत है एकरे घर में मिर्गी आइ गे, उहीं गिरी पड़ी बाई। आ हम इनका देखऊ न जाब अब, अब चली जात ही हम। बुढ़ऊ हमरा फोन कहे रहे, मिस कॉल करे, मिस कॉलो ना करे। अब हमार उनके बारे में मन नहीं लागत है। अब हम चली जात ही, इनका जाए दे। सब जनी बोलाए, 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 का जनी कहाँ चली गए हैं। अब हम जात ही अपने घरे, जाए सब जनी भाड़ में। अब अउबो न करब।